ए, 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 बोटलिया, हियाँ आओ तो रे, हियाँ आओ। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ए, सुनत हो? या हड्डी गड़ाऊ नहीं के, छिद गड़ाऊ नहीं के। तुहे चुड़िया बेचे जाए खातिर तू पी के परा है हो। आई रे दादा, न करमा हमार फूट गे तोहसे बियाह में, बाप रे बाप। कौने घड़ी, कौने जुग मा दादा हमार बाप रे बियाह ये रे आए रहा तोहरे यहाँ। काली कटाऊ नहीं के, पी के परा रहा हो। चुप मोटकी, चुप, एकदम चुप। हम ना जाब चुड़िया बेचे। तोहार बापे के धरता खाए हैं, तोहार खवाए खवाए मोटवाई। हमार शरीर देखो, हमें देखो, सब कहत है, तोहार मेहररुआ तुहें लूटे खाए लिए थी, खुद मोटाए कुंदा होई गे, तुहें 1 रुपया नाहीं खर्चा करे देती। 10-20 रुपया के दारू लिहाई थे, वहू म तू बोले लागत हो। तोहार बाप कितना दइजा दीन है रे? ए, बापे तो जाओ ना, हाँ, ठीक है ना खाई, नहीं यही वाला और तू अब मार दिए, बेटा जाने रहो, हो बा मर्द अपने भरे, वल्ला रहा यही पी के परा रहा, कौन दइजा पूत तुहे कहा था ये कुल मेर, और का हम जान पाई तो का टंगरिया फाड़ दी, चलन हम चुड़िया बेचे, परा रहा यही पी के, बनाए है रोटी सब्जी खा ली हो, नादा अपन हौदी भर ली हो, हैया काटू नहीं गई, ये हम मर्द ले बिना मर्दे के नहीं। गाँव मोहल्ला के और काम का है आस पड़ोस लोग के? हाँ, बस चुगली भरी है। जानत है हमार मर्दवा बेवड़ा है तो करे काने मौरा हमरे लिए खिलाफ भरत है। पाई जाई जो जान पाई के बतावत है। बाबा कर पकड़ टेंगरिया धइके चीर दी बका हम। बताओ बहिनी, इतना बड़ा गाँव देखात है, कौनो मनई मानो नहीं देखात है दादा। चुड़िया कैसे बेचब? चुड़िया ले लियो, चुड़िया। चुड़िया ले लियो, बच्ची, दीदी, बहिनी, भौजाई, सब चुड़िया ले लियो। सावन आइ गे, हरियर हरियर चुड़िया ले लियो सब। या देख ठो बिटिहनी देखान ला, यही से पूछी। ए बच्ची, हे सुनो ई, तोरे गाँव मा अंदर काई हले के रहिया कौन मिया दादा? अत्ता बड़ा गाँव देखाते, कौनो मेहरारू नहीं देखातिन। आओ भौजी, हमरे साथे चलो, हम तुहें लई चली गाँव मा। गाँव मा हमरे भाभी आभी लेबे रहीन, कहत रहीन चुड़िया नियन आया है, लाओ ले ली, सावन लागे वाला है। चलो बच्ची चलो, बहुत बढ़िया काम किहू जौन तू हमें मिल गयो। कब्बे नाय सेहर वहर भटकी थन। मनिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। ए भाभी, ए भाभी, मनिहरिनिया आए है, चूड़ी उड़ी लेके। कहाँ है उ? बहरे निकरो तो। अरे वाह बिट्टी, बहुत बढ़िया काम किहू जो लेके चली आयु। हाँ, काल सावन के सोमवार भूखा रहा खाए, आज चुड़िवे ना रही हरियर हरियर हमरे पसंद के लगे। अच्छा है, चली आए। देखाओ भौजी, देखाओ चुड़िवा, नीचे रखो अपन टोकरवा। हाँ, हाँ, बहिनी रखी था। हले देखो सब है। ए, नाखुनियो लेके आए हैं रे ललका, लेबे तई? हाँ जीजी, हरियर कलर के होई तो ले लिहो नाखुनी। नाय, नाय बहिनी, हरियर कलर ना है, लाल है और गुलाबी है। ए, ई पाउडरवा कौने करम के है दादा? ई तो जैसा माटी धूर एमन छपा है, लकड़ी वकड़ी वकर पाउडर है। ए बहिनी, उ माटी धूर वाला पाउडर नाय है, चंदन के पाउडर है, चंदन लकड़ी के पाउडर है, महका तो बहुत बढ़िया है। आहा, हमें लकड़ी लुकड़ी के पाउडर नहीं लिया का, हमें बढ़िया चमेली के फूले के, गुलाब के फूले के, एकर कुल के पाउडर लिया का, जौन हम लगाए ली तो महर महर महकी, चार गाँव हमें सूंघे। हाँ, काल जलवल चढ़ावे जाब मंदिरिया पर मने, त वहीं बढ़िया लगाए के जातन त महकउआ महकत। यहाँ महकी जीजी, यहाँ महकी, ले लियो बहिनी। जाए दे तो बहिनी, बेचे के मारे ना खातू। लकड़ी लुकड़ी के पाउडर कैसे महकी दादा? कौनो गुलाबे उलाबे के फूल हुए का जौन महके? अरे भौजी महकाला, यहो पाउडरवा महकाला। चुपाई मत तू बच्ची, तुहे कौन पता कौन पाउडर महकत है, नहीं महकत। हमरे लोग उहे चमेली के फुलवा वाला जो ललका नहीं रहते, यही महके आवत है, वह लगाई था। हुआ तो बहिनी दिया, हाँ, नहीं बस ठेठी ना करो। नहीं है बहिनी, खत्म हो गया है, काल परवा आए तो दिहा आए। हेलो, आपन धाई लियो बहिनी पाउडर। तो हे बहिनी, चुड़िया तलकी ले लियो। अच्छा ठीक है, हऊ वाली चुड़िया कितना के, हऊ वाली? कौन वाली बहिनी? ई पियर की, की हरियर की? अरे वाली। ये वाला के कौनो? नाहीं, नाहीं नीक है, रहा देती हूँ। ई तो हमरे दखिनहा भौजी का आदत है, कौनो भी फेरी वाला आवे, बेचे वाला, ओको परेशान कइके धई देथिन, लेना न दिया ना। अब इन्हें पते नाहीं है तो इन्हें लेके चलिए आन हम। दखिनहा जीजी के वजह से आज तक केहू गाँव में बेचे नाहीं आवत बिसाती वाला। अब इनहू आहिन, इनहू के भगाइन के दम ली हैं। लेक हो ले लियो चुपाई मार, का हाई वाला हो वाला करत हो। अरे तो ऐसे ले ली बच्ची कुछ भी, देखी सुनी ना, ठोक बजाई देखा तब लिया, पैसा लगे तो पैसा फ्री में नाहीं दे के जातिन। हे बहिनी हे, लेक हो लियो, ठीक है? आ तब से हमार टाइम खोटी ना करो, न लेना न देना, कुल सामान टोहिया टोहिया धई दियो है। ई वाला कैसे, वो वाला कैसे, ई ना खुनी ना है, वो ना खुनी ना है। जेका लेक होत है तो ले लेत है पट्टे से दिन, तोरे तना जून ना लगावत। अब ले तो हम दुई गाँव घूम लेतन। हे बहिनी, ये मेर तू बिसाती बेचबू, तहार बिकाबे ना करी, जानियो कि नाही? ये मेर बोलबू तू दादा सबका। आहि रे दादा, कहूँ ई भौजइया के हमें उठा उठा पटके न मोटकी दादा। अच्छा ठीक है, दूर खड़ी हो जाओ तो हमरे, दूर खड़ी हो जाओ हमरे सामाने से। हाँ, लेना देना, जरा देख तो लेना, हट जाओ तो, हमें ना बेचक है, हमें तोरे मोहल्ला में बेचे ही नहीं, हम जाई तो दादा गलती कर दी है ना आई क्या हम। देखियो जीजी, तोहरे वजह से वहौ जात है, नहीं तो एको चुड़िया तलकी रही नाई गया है तोहरे नाटक के वजह से ही, नहीं तो जब अइहें जब तो ऐसे करबू सबका। जाओ, जाओ, मोटका कहूँ के, तहार एक्कौ नहीं बिकाई, तहार उतीरा नाई नीक है, तोरे प्रेम के बोली नाई है। ए, घुमटा हो कहूँ के, केका कहू मोटका? तोहरे प्रेम के बोली है, तू बैठी रहो, हमें तुमसे नाई बेचे, हमार बिकाए चाहे ना बिकाए, एकर तुम्हें चिंता करे जरूरत नाई है, तू हमार खाद पानी नाई चलौती हो। हरामिन कहूँ के, भतार काटी कहूँ के, हैं, हमें लागत यही मारे कौनो देखात नाई रहा बिसात वाला, हम ही अकेले कहूँ चूकी गन चली आए, दादा गलती हो गया, ऐसी आई ना। झुआरा में एक